40,000 के चाय होइ गए भइया, 30,000 के पान, 25,000 गाड़ी के तेले क होइ गया, 50,000 आदमियन के मदद होइ गए और 30,000 ई होइ गया। ई का बा प्रधान जी, आपन पोथी पत्र लेके बैठ के जोड़त गाँठत हा? अरे का जोड़त ही, जानत नाहीं, जौन प्रधनिया में खर्चा करेन इतना दिन से, चुनौना टर गया, आगे चला गा। तो वही जोड़त गाँठत हा? और का भइया, 40,000 के चाय पिया देहेन सबका, 30,000 के पान होइ गया। हम कहेन लावा कैलकुलेटर कइ ली, देखत नाहीं ना, 50,000 बाँटेन आदमियन में, मदद करेन। का प्रधान जी, चुनौना उनौना लड़बा का? प्रधानिया अब न लड़बे? छोड़ दे अब, खर्चा उर्चा बंद सब। आए ससुर, का कहत, एक साल जब टर गए तो का करी अब? अब जब नजदीके आए तो फिर जुटब। वही एक महीना पहिले। आए तो अबहिने से हम फूकी, घरा फूक तमाशा देख ली आपन। फूकेन तो 1.5-2 लाख रुपया सब नाजायजे चला गा। देखत ना ने, लिखे धरे ही सब। अले देख ले आँखिया से। सही कहा था। प्रधान जी, तो जान ले तोरे साथे बहुत बड़ा नाइंसाफी होइ गए। अरे नाइंसाफी आए कि बहुत बड़ा गलत काम होइ गया हमरे साथे। प्रधान, जय राम। जय राम भइया, जय राम, जय राम। या इन्हीं के लेके आए ही। का कौनो काम रहा? थोड़ के मदद चाहत रहन प्रधान जी। मदद? हाँ। आए, मदद तो करत ही, देखत है ना, घर फूक तमाशा देख लिए ही, 1.5-2 लाख रुपया। अरे गड़िया उहे चाहत रहन आपका। वही वाली दे दे, बड़कई वाली। भइया, अब गाड़ी नहीं मिल पाए, अब गाड़ी मिले एक साल बाद, अब गाड़ी में हमरे तेल आहे ना। तू तो कहा प्रधान जी, पूरा धुरंधर की तरीका मचाए यहाँ, तबाही पूरा उनके ऊ आ गड़िया में कहता तेले ना ना। भइया, एक साल बाद मिले गड़िया है, मिना कहत ही। कमवा आ जहाँ तेल, एक साल बाद गड़िया लेके का करब? तो भइया, अब हम गाड़ी देब बंद कइ दे, अब न देबे। प्रधनिया लड़त ना ना का? प्रधनिया लड़त ही, लेकिन अबे ना है, अब जब नजदीक आए तब लड़ब। मतलब हम समझे ना का कहा चाहत। आज देखत ना, एक साल चुनौना टर गया। जाना प्रधान जी। हाँ भइया। बड़े उम्मीद के साथ आए रहेन तोरे दुआरे। अब भइया, एक महीना चुनाव जब रह जाए तब मदद शुरू होए। अब जा अपने घरे, कौनो दूसर दुआर देखा। देखा ता? चला, चला हो, देखा जाए दूसर दुआर। चला भइया, का करबो? चला। चला, चला। अरे प्रधान जी, कहूँ तोरे यस करनी जितना वोटरवा यहाँ सब कहूँ खराब ना होइ जाए। अरे चूतिया घोड़ी, अब एक साल चुनाव है और एक महीना जब निचकाई जाए ना, तो देखे अब खर्चा करे रहेन इतना पैसा, सब पीछे पीछे टहरत रहे। हाँ। चुनाव जब लड़े के रहत है ना, तो एक महीना पहिले पैसा खर्चा करे के पड़त है। और जौन आज रिसिया रिसिया जात हैं, हाँ। देखे आगे आगे कूदत कूदत टहरी हैं हमरे तोहरे। हाँ। हाँ, घबरा ना। तू बतावा, केथक ता आया है, तोहार का काम है? अरे, अब आवत रहे हमहू मदद के बरे, मगर अब देखत ही तू मदद करब बंद कइ दे आप प्रधान जी। ई मदद आय 2.5 लाख रुपया, ई हम अकेल चाय पानी ना खाए ले यही, जानता है? अब मदद ना करबे हम, एक महीना चुनाव रह जाए तब शुरू करब। अब तू हमार मदद करा, चला पहिले। प्रधान जी, हमका काम है, हम आवत ही, जय राम जी। अरे का हो छोटू? हाँ प्रधान जी, बताओ। अरे उठबे कि सोबे करबे भइया, एक महीना चुनाव रह गया है। आवा रहे तोरे दुआर, अब तो तू मदतिया हमरो ना कह रहा, ना गौने वाले कह रहा, वैसे ही अब हमका तो चलइन के परे, हम तो हइये ही तोहार खास आदमी, ऐसे ना गौना वाले कहते कि तू प्रधान का चमचा आया। चला फिर जानता हा, चुनौना भले हम जीतब, लेकिन चलावे के तोहिन का है प्रधनिया। हाँ, चला। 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 कहो भइया, इस समय बहुत गर्मी पड़त है। भैया, बहुत गर्मत है, बहुत तेज गर्मत है। गर्मी बहुत या, घरे निकले लायक ना है इस समय। हमार देखा था चेहरवा। झुलस जाता है। भइया, नमस्कार। नमस्कार भइया, नमस्कार, नमस्कार। अरे भइया, चुनौना आ गया है, एक महीना है, अब लाग ही हमें सब मजबूती से नहीं, एक दाँय मौका दे, जितावा हमारे सबका। डमरू भाई, तुहिन बतावा, तुहिन हमका इनके लगे मदद के गा रहा, कुछ बतावा इनका। भैया जाने, अब एक महीना बाद तहार मदद करब, जाना भैया। एक महीना बाद इनके मदद कीन जाए, एक महीना बाद इनका वोटो दिहा तू। अब जा हियन निकल लिया। अब चुनाव जब होइ जाए तो फिर एक महीना बाद वोट दिया जाए। चुनाव बाद भैया, जब चुनाव निकल जाए तो कौन वोट देबे? नहीं, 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 एक महीना बाद चल हियन भाग अब। और तू चमचा निकला। हाँ, चल, चल, देख ना, निकल। गजब बेइज्जती है। हाँ, यहाँ वोट मांगे। जब चुनाव हाँ। मतलब पहिले से मदद करत रहा, धीरे धीरे आदमी सबके मदद करत रहा, कहें चुनाव निपटा जाए तो एक महीना बाद करब। अरे देखे ना, ग रहन तो कहत रहा 2.5 लाख रुपया मदद करे ही के बोली देखा सारे के। प्रधनिया ऐसे ना, प्रधनिया यहाँ 3-3 साल लड़े वाले, मतलब मदद करे वाले नहीं जीत पउतेन। ये चला है एक महीना पहले मदद करके जीते, पब्लिक जाग चुकी है। और का? खाली पब्लिक जानता का करत है, प्रधानी जे जे लड़त रहत है, उसी ऐंठत है, काम बनावत है, सब कुछ काम धाम बनाए के बाद, ओकरे बाद वोट केका दे, वही पब्लिक के नाय पता रहत। चलाओ, चलिए, मुँह तू चौराहे पे कोई नाश्ता पानी करी। चला, चला भैया। चला। यार भैया, देखत हा, कहत हा एक महीना बाद वोट देबे। अबे जब 8 महीना पहिले तोरे खिया गा रहन दूनो मिली, तो तू तो कहा कि जब एक महीना पहिले प्रधानी रहि जाए तब मदद करब, तब हमरे खिया मदद चालू होए। तो वो आपन कह दीस कि एक महीना बाद जब वोट वोट सब गिर जाए तब तोका वोट दीन जाए, समझा? तोहार सहूर होइगा है खराब, मनई देत रहत, धीरे धीरे मदद करत रहत है, तू एक बैगे मदद बंद कर दे, हमें लागत तोहार माहौल होइगा है खराब। तोरे साथे रहब तो हमहू खाई जाब कहूँ चार जूता। और आज के बाद से तोहार चमचागिरी बंद। तू एक काम कर, अब आपन यहाँ से निकल ले, हटा। तू अपने रस्ते, हम अपने रस्ते, जा।